हम एम बंद करके जान ला के तो पैसा निकाल दे बस। हम ना निकाल। अच्छा, बताओ कितना गिरा है? 10 रुपये। कितना? अरे 3 रुपया 80 पैसा बे, कितना कितना देखात ना बा अमाउंटवा? पगलान है का यार, 30,000 रुपये रहे हमरे खाता में, निकाल ले तो बताओ का कानून हमका। नमस्ते भैया। नमस्कार, का काम है बतावा? भैया पैसा निकाले का रहा। आज निकल जाए, कितना निकाले का है? अच्छा ये बतावा। हाँ? पैसो निकल जाए, चाहे जहाँ खोए पैसो हो, कुल के निकाल देगा? हाँ यार भैया, चाहे जहाँ के पैसा हो निकल जाए, केवल आधार नंबर लागे। अच्छा ये बताओ कितना निकलवावे का है? अरे यार निकलवावे का है भाई, वो घर चले बाद पता लाग जाए। कहो घरे चले के पड़े पैसा निकाले? हाँ यार घरे चले के पड़े भाई। तो तो कहा था चाहे जहाँ और कुल निकल जाए। हाँ, हमका लागत है लाख 2 लाख निकलवाए, कमाई आज तगड़ी हुई है। चला ठीक है, चलते ही घरे। अरे यार ऐसी बात है, घरे चलवाए तो कम दे दे, जहाँ 10% लेते हैं 20% ले लिया तो। चला ठीक है यार, इस ग्राहक हमका आज पहली बार मिला है जीवन में। आधार कार्ड वो यहीं ले ले, फिट कर ले, हुआँ चल के निकाल दे पैसों। लावा आधार कार्ड दे। नहीं चला, वही घरे करब। ठीक है। एका सब लेके चल दे। हाँ, एका सब लेके चला, इनके पड़े राजू। अरे हमके यहीं फिट कर लेते हुए मशीनिया उठा ले चलता, लगवा लेते हूँ। ना, पूरा सिस्टम ले चलता है, वही कर लेबे। ठीक है। चलो ठीक है, चलो फिर। चलता ही राजू, बंद हो देबे सिस्टम हो। आओ, निकाल दे भाई, जान ला बहुत उठसाए तोरे लगे। अरे यार भैया निकाल दे, परेशान ना हो। अगर चाहबे ना लाख 2 लाख निकाल देब हम। ना, लाख 2 लाख ना है, बहुत तोहार नाम सुने ही, यही बिना आए हैं। अरे राजू, हमरे लगे यहाँ SBI, UCO bank, bank of Baroda, HDFC, कौने बैंक पैसा ना निकाली? HDFC का हो? अरे बैंक के नाम है। अच्छा, चला जल्दी चला यार, नहीं फिर। अरे यार, इतना ना हलबुलवाओ, देखा था अंगूठो लगावे वाला भुलाई जाता ही। अरे यार, फिर ना निकल पाए, तुम कहबा कि अरे राजू, हम चाहे जहाँ निकालब, तहाँ पैसा निकाल दे, परेशान ना हुआ। हाँ, चला फिर। आओ। आवा भैया। आए, आवा, आवा करे यार, रुकबे राजू, तोहार घर पिछुआ छूट गया, हियाँ का करे लिए आया है? अरे, जहाँ पैसवा बा, वहीं निकलबे यार। अरे, पैसवा कहाँ बाटे? आधार कार्ड नंबर दे, हम निकालत ही राजू। आवा देत ही, पहले पैसवा दिखाई दी, चेक कर ले। या एम बा पैसवा, एम निकाले के। एकदम पागल हो गल है का बे? एगो लैट्रिन में से पैसे के निकालत है? अरे यार, तुरंत कह जाओ तो चाहे जहाँ पैसा हो सब निकाल देबे। अरे साले, हम सोचे जौन आटे जैसे मतलब बहरे देश ओस के होए और कतौ खोए पैसा निकाल देब। ई ना कह रहे कि लैट्रिन के निकाल दे पैसा। हम कुछ नहीं, तुम्हारा निकाला, ठीक है, 20% दे दे तो, समझ नहीं? अरे एकदम पागल हो गया है का बे? हम ऑनलाइन पैसा निकाली ना कि जो ना घरे आके लैट्रिन के बिल्ली में से निकाली। हम बिना पैसा निकाले हमारे जान के तो बता देते हैं। अरे एकदम पागल हो गया है का बे? पागल है, मतलब कह दे तो, चाहे जहाँ होए निकाल दे, चलते ही हम। अरे तो हम ना जानत रहे जो ना तो कि लैट्रिन में गिरा है, अगर जानत हो ना तो अउबे ना करी। जानत हो तो अउबे ना करता, कहा तो चाहे जहाँ पैसे रहे हम निकाल दे। अरे हमारे कहा मतलब देश विदेश बे। देश विदेश हम हियाँ ही देश विदेश से पैसा निकलवाओ तो सी, पहले हमारा निकाला बस। अरे हम ना निकलबा। जान दे। अरे हे गाँव वाले, अरे देखा बचाओ। हम बंद करके जान ला के तो पैसा निकाल दे बस। हम ना निकालबा। अच्छा बताओ कितना गिरा है? 10 रुपये। साले नहीं के 10 रुपये का तू हमका बोला ला है दुकानी पर से काज कराया है। हाँ तो 20% 2 रुपये तोका देब ना, पहले को निकाला। अरे हम निकालब, निकालब ना, बता देते। तो यार अच्छा भाग ले, तुम्हारा 10 रुपये निकलो ना पाए। नोकेश पता नहीं का फ्रेंचाइजी ले ले हैं, पैसा निकाले क्या? तो जब आवा तब मिलबे न करी है। अरे भाई, हुआ तो निकल ही आवा, जानता है कि नहीं? नहीं, साफ साफ बताए दे कि हम जौन आटा निकाले न पाऊ, पैसे तो आए। अदरऊ न करावत है। खराब कई धई दे हैं, ऐसा तो सदमा नहीं मिल जात। कस हो भाईवा? हाँ। यार, हम हेमू बोलाते ही आवत है, हमसे आया। अरे यार, एक जने गाँव पैसा निकाले गए रहे। तो भाई, ये वह पैसवा हमारा निकाले क्या है? हाँ, तो रुका, आधार कार्ड लाओ, निकाल देते तुरंत। यार भाई, देखा, आधार कार्ड लइके ना आया ही, चले के परे घरे। हम घरे ओरे ना जा पैसा निकलवा, बताइ देत ही। वो काहे? ना है, जेका निकलवा को दुकान में निकलवा, ना घरे ना जा पैसा निकाले। अरे यार भैया, बतिया सुना यार, असल में नानी के हमरे यार, जनता यार, तबीयत यह खराब, वो आइ ना पइहैं, जानता है ना, तो फिर दिक्कत होइ जे, चल के निकाल देते हैं। हम ना जाब, चाहे नानी के अपने ठेला पे ले आओ, चाहे डाला पे लाद के ले आओ, चाहे बोलेरो बुक करके लेके आवा। हियाँ लेके आउबे तब पैसा निकारब, ना घरे जाके पैसा ना निकारब बिल्कुल। अरे अजू काहे इतना बौखलान हो? अरे बौखलाई ना, ऐसे ऐसे मनइन पड़ जाते हैं। तो का भा, कौनो लूट लेहन का तो आए? लूटे ना यार। हाँ। बता, बता। एक जने के जौन अटे लैट्रिन में पैसा गिर गया बा, हियाँ आके कहत है, "भैया, कुल के पैसा निकाल लेबे।" हम कहे, "हाँ भाई, हम सोचे देश विदेश के पैसा होए।" अच्छा। और चला गए घरे, सारे जौन है लैट्रिन में हिलावत हैं जबरदस्ती, हेमक पैसा निकाला हमारा। का बताई, हमारा ऐसा मैटर बहरहाल ना है ना, चला चलते हैं तो ठीक है। हाँ, बना जा आपका तो। यार भैया देखा, नानी के हमरे यार जानता है, कब मिनटों में पता चला चेट होइ गई, दिक्कत होइ गई यार, पैसा निकलवाए देंगे। कहत यहाँ भैया जौन पेंशनिया उंशनिया इकट्ठा भया निकलवाए लेते हैं। हाँ भैया, हम मना ना करते, पैसा निकल गए, पर उनका ले आवे खोए बस, हम ना जाने। अरे कमीशन ज्यादा ले लिया राजू। अरे ये ललचवा दे, कौन हो लिया गया रहन हमका, कमीशन ज्यादा ले लिया राजू। अबे यार, यह बात यह 5 लाख रुपया के जान। तनी तुनिक अगर बात होत ना, दूसरे से निकलवा ली। अब देखा, तोहरे ऊपर भरोसा करे ला आया है, लेकिन दूसरे के ऊपर हम भरोसा ना कर सकी। हाँ, तो हमरे ऊपर भरोसा ना करा, चाहे 10 करोड़ के बात हो, घरे ना जाब तो ना जाब, उनका ही ले आवा, बता देते बा। ये काम ना करी। का? जैसे मान लिया, नानी के हमरे तबीयत खराब ही है, तो आधार कार्ड वो तो रहबे करे। हाँ। जब वो खतम उतम होइ जइहैं, हाँ। तो वह अंगुरिया काट के निकाल ले। अरे बाद में फिंगरवा लागे ना। एकदम पागल है का बे? मरे आदमी के मतलब अंगूठा लागे? तो काहे नहीं लाग सकत यार? यहाँ कबो कबो जियत मनई के अंगूठा लेबे ना करत तो मरा मनई के ले। तो यार मशीन चेंज करावा आप तू। कुछ ना चेंज कराओ भाई, दिमाग ना खराब कराओ, ऐसे हमारा दिमाग खराब है। अच्छा एक काम ना करा, तनी हमरे के चेक कैला कै रुपया बा। हाँ तो रुका, रुक जा। हाँ। आधार कार्ड बोला नंबर। 9214। हाँ, 9214। 9070। 9070। 7528। 7528। बताया धरी? हाँ, रुक जा। धरा। अरे हे बे, टूट गया, आराम से धर। का टूट गया रे? तू नहीं के पागल भया का है? अब हाथी चढ़ाए तो ना टूटे यार। अरे वो प्रचार में दिखावत हैं। दिमाग ना खराब करे, बता देते ही। अच्छा, आराम है, धरते हैं। बताया। हटा लिया। 3 रुपया 80 पैसा बा। केतना? अरे 3 रुपया 80 पैसा बे, केतना केतना देखात ना बा अमाउंटवा। पगलान है का यार, 30,000 रुपये रहे हमरे खाता में, निकाल लिहा तू, बताओ ता कानून हमका? कानून है ना, कानून तू बताओ ता, बताओ ता। एमे जो ना चाहिए हिस्ट्री चेक करा लिया, के निकाले है के ना। इतनी रुपया है, तू सब हमका उल्लू बनावता। देखा, हमका हिस्ट्री से नहीं मतलब बा, हमार पैसा देना, हम कंप्लेन कइके तोहरे नाम सीधा ही करब कंप्लेन। जा, जा, कह दे। तो हाँ से पैसा सेटिंग रहा, सब बाहर जा, समझता है कि नहीं? हाँ, ठीक है भैया, जा, जा, कंप्लेन कइ दे, पुलिस आए, चेक करे, जौन मौजूदा रहे, उहे देखे। एक काम करा, आप तू एक सिस्टम दे, हम लइ जाब चेक कराउब। अरे, तो उनका ही बोला ले, हम कतो न जाब, धंधा करे जब भाई, चार पैसा कमाए बैठा ही। अरे, चार पैसा के बजाय 30,000 सीधे हुल दे है यार। अरे, जा हम का हुलेबे? अरे, तो पैसा का काम है? अब हमका का पता है? यार, फिंगर यार, तू लगवाए तो तोका के का पता रहे फिर? अरे, हम निकाले बिना ना, बैलेंस चेक करे बिना फिंगर लगवाए। अरे, तो हमका अनपढ़ गंवार के का मतलब, तू निकाले बिना लगवाओ, ताकि चेक करे बिना? अरे, तो एका पता है, 30,000 रुपये खाता में रही, बनत है अनपढ़ गंवार। अरे, तो यार, जब का रहे बैंकिया मा पासबुका लेके, तो वो जौन प्रिंट करत है, वो बताए रहे, इतना खाता है तो, मतलब, इतना पैसा है तोरे खाता में। हाँ, तो और कतो निकरा है, भैया ना निकरा है, हटा। हाँ, हमका कुछ ना, बस पैसा चाहिए भाई का भाई ना, भाई जा ला बवंडर खड़ा कर दे। बवंडर खड़ा करे, चाहे जहाँ करे, जा बाहर चला जा, घर है हमारे। रहा भाई, तो काम बताई थे। हाँ, जा, जा, बता, जा, जा। तो स्टम्प सिस्टम सब ना फोड़ डाए, आज बताया। अरे जा हियाँ से। बतावा ले, आज दिने खराब है, आज दुकान सुकान बंद करके चलते ही करे। अरे राम रे, इस तरह दिन भर में तीन कस्टमर मिल जात, बिना मारे मनई मर जाए।